और भाई जयराम। जय राम भाई, जय राम, बैठा, बैठा, बैठा। का होता है भाई? भाई, एकदम सही, बढ़िया से, हाँ, बस, बस, बस। का यार, ड्यूटी उटी नहीं गया यार? ड्यूटिया जाई, गाँवे गाँव से आए हैं। सारे आए गाँव? आज नहीं आए हैं, आए तो है परसों। यार, हमहू भाई गाँव में आज कम से कम होई नहीं 10 दिन आए। आए रहे तो दो चार पाँच छह महीना रहे नहीं आए यहाँ। यार, मन नहीं लागत था, फिर गाँव भाग गए। हम तो एक साल बाद आए हैं तो। एक साल बाद यार? और का? ये काहे भाई? अरे, गाँव का मजा हियाँ कहाँ मिलत है यार? हियाँ सुबेरे से संझा तक का ड्यूटी में जा जुटे रह जाए। आ हियाँ संझा की आओ, बनाओ, खा। सही कहा भाई, गाँव में बड़ी मजा आवत है। हाँ, मजा तो होते रहे यार, यही से आवे मन नहीं कहा था हमारा। भाई, हम गाँव में रहना है, कहानी बताई। हाँ, बताओ। गाँव में रहना है। अब भाई, रोज सुबह हुए, बढ़िया 8 बजे सोए उठी भाई। गाड़ी में घाम लागे तो। हाँ, वही तरह हम जब भाई घाम लागे, जरे तबे उठी नहीं, जरी उठी ना हम। अब गाँव में जनता का सबसे बढ़िया रहत है। का रहत है? बढ़िया निकल जाओ खेते कैती, हैं? बढ़िया हरेर हरेर घास जो बड़ी बड़ी के रहा भाई, और वहाँ बढ़िया अच्छा में परब कर चले जाओ। हाँ, सुबह सुबह निकलो भाई, जंगल खा लो। हियाँ तो यार धान भले कुरकुरी में घुस जा, 4 घंटा तक के वही मरी जा, निकलने पाओ। हाँ भाई, ये मजा हो, इतना बड़ा के घास अंदाज। और एक हाल और बताई यार, हाँ। ऐसी जगह हम कमरा ले लिए कि बगलिए में अपना दो चार ठो और मेहरारू रहत। और जब जाए थे लैट्रिन, जब घुस के अंदर झाड़े करे, नहीं, नहीं। तो यार, हाजू ना पाए बराबर, भड़भड़ा था ससुर तो कहे ना भाई, शर्म बहुत आवत है। यही बरे हम भगाऊ जाए तो बोला दाब दाब के। एक बार जाए हमारे यहाँ, जो है, यहाँ पे नहीं भूल जाए, ताकि ठंडा हो ना निपटे जाए, तो बाहर सुनाए उनाए ना, आराम से फिर लौट जाइए। हम तो बड़ा बेकार बेकार रूम पाएगा ही भाई। और का? अच्छा, गाँव वाली हाल सुना पाए, उमर का दिन गवा। हाँ। हैं? हुआ का है भैया? खात हैं भाई, ढुंढवात हैं, और संझा के भाई होए, खाना बढ़िया पैसे दिए भाई, घरा वाली, तो खाई ली भाई, और खटिया लगी है, आराम से टन हो जाएगी हम। भाई, लेकिन गौना वाले, घरा वाले यार, हमका ताना मार मार के, मार मार के। अब भाई, खूब याद आए हमका, ओकरे बाद कहीं जा परदेस कमा जाए। अब वो भाई, वो याद है, हम कहीं चला भाई, इससे अच्छा जब यहीं मरे का है, भाई, प्रदूषण वहीं चल दिया। हमारे का घरा में रहे, चाउर लगवाए, धान बोआए, सब लगवाए के, सिंचवाए, पटवाए के, गाँव में बारिश होत नहीं ना, नहीं। नहरिया से पानी चढ़ाए, सब करवाए, तो फिर हियाँ आए, वहीं करे ड्यूटी ढूंढे। भाई, हियाँ का एक का यार बहुत बेकार लागत हमका। हाँ भाई। कमरा से बाहर निकला तो खौ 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 सुना, हाँ। और सड़क पे निकल जा, ससुरी टी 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 दिमाग खाए जावत। हाँ। और सारी जगह काम करे जहाँ जा, खड़बड़ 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 लाग रहा। हाँ, बात सही है। यही बड़े हमारे जीव पर भाई, ये हमका टी बू अच्छा नहीं लगता, ठीक है। और जो हम कड़ो कड़ो करत आदमी, मैं कहा था कि उनके मुँह माई फटाक से ठोक दी हम। अरे यार, हम तो का करी, हमारी योजना मन कहा, लेकिन से भाग जाई, फिर हम कहती कमवे बंद है। हाँ यार, लेकिन यार बतावे वाले हैं सारे सब, सब बताए दिए, हमारा कमवा चालू है, सारा काम करें चाह रहे, भाग गए भाई यहाँ से। घरे पर रहे भाई, सुबेरे उठी आराम से, धाम जब लागे बस के पिछवारे, उठ के जौन है चाय पी ली, और जात रहे लेकिन गाँव में घर हमारा है, ठाकुर बाबा के मंदिर में बैठी जाए के, हाँ। वहीं डोहारी मिल जाए, उनके साथ लूडो खेलत रहे बैठ के। हाँ भाई, अब देख लिए भाई, नान भाई के रूम में रही थे, ये हम गुजारा करी थे भाई। अब ये चाहे जौन होए भाई, लेकिन हमारा मन कहा भाई, हम भाग जाए नहीं तो भाई, घर में जाई, अब घर छोड़ दी, अब घर छोड़ दी, तो सारी भाग जाए। जावा कहाँ लड़का बच्चा वाले तू, हमारे हम भाग जा तो हमारे चले। सबसे बढ़िया भाई रंडुआ जिंदगी होत है। तो वही बजे तो रंडुआ तो भाई जिंदगी रंडुआ बहुत सुखी है। अब भाई जे बियाह कर लिया था, बियाह करते मन फंस जाता, पहले ओके जिंदगी ठंड हो जात है, और जब बियाह हो जात है तो भाई कहे जाओ कमाओ, पैसा दियो। वही हाल है, जिंदगी झंड है, फिर भी घोर घमंड है। हाँ भाई, हमारी जिंदगी भाई झंड है, तो भाई बढ़िया है, रंडुआ को आदमी है, घूमत भाई यहाँ घूमत रहे। का घूमी तो है यार, 2 दिन से परेशान है, काम दे देता नहीं। काम ना कर भाई, हम गाँव जाते हैं जब। कब जाता है? भाई, आए थे 10 दिन में भाई, हमारा मन नहीं लगता है, मैं चल भाग चली गाँव। यार, भाग कैसे चली यार, हम तो काम के बात करे गए रहे यार। तब का भाई, आओ चला चली, कतहूँ निवास ले लीजिए, घर में जावा जाए भाई। एक जगह निवास ले रहे हैं, लेकिन 3 साल भर वो निवास अब कामे नहीं करता है। अच्छा, निवास काम नहीं करता है भाई? अरे वही निवासवा जो लाइन आन लगावा जाता है। अरे वो निवास नहीं यार। ठीक। आप क्या जाए कहूँ साधु संत के बीच में थोड़ा सा आराम से बिठा जाए भाई। साधु संत का एक आदत खराब लागत है यार। क्या? सारे गांजा पिए जाइए, पादे जाइए, गंधात रात वही। हाँ भाई, तब का करे भाई? हम तो उनका ही। अरे हमसे ही नहीं हो, हमारी लीवर बहुत खराब आ गया, हम पाद दें तो मनई बेहोश हो जाए। नहीं भाई, ना पाछे भाई, नहीं गंधा लगे हम लोग। अरे नहीं, एक बार पाद जाए। ना भाई, गंधा लगे भाई। तो ये जो ना खाना पीना पूरे बनावा? हाँ भाई, देखा था बोले व्यवस्था खाना पीना सब कर दिया। चला ठीक है। चला ठीक है। देखा था भाई, हियाँ साथ चले जाओ तो 2000 रुपया सब्जी भाजी, तरकारी भाजी, तो 2000 हुआँ, तो 2000 हुआँ यार। और जो पैसा आया, वो लोग यार, हियाँ पर दे धंधा होने लगते भाई। चाचे भागती भाई, छुट्टी मिल जाए हियाँ से। तू भाजी खरीदे? हाँ भाई। हमका ना खरीदे के पड़त यार। का करत? अरे हमरे गलियरवा भाजी लेके आवत है। हाँ। अब मेहरुआ गलिया के जौन है ढेरे रहा थी वही में। हाँ। ये सब एक एक जौन है उठा उठा देखा करत थी, वही बस एक एक देखे को जाए जेबी में भर ली थी। बड़ा चुप था, मन यहीं से आया तो। यार यही तरह तक ये बात चले नहीं, पैसा कहाँ बचे यार? ये भाग जाने, भाग पैसा रखा, हम चुरा अरे ले। भाई, इतना ही चोट्टा ना है कि हम चुरा ले जाते हैं। हाँ भाई, ऐसो भाई हम पैसा नहीं है मेरे पास। एक दिन के बात बताई, हमरे के यहाँ यार चुक रहा है लहसुन। हाँ भाई। अब गए दुकान पे देखे लारी लगी रहा है। हाँ। मेहरुआ भाई खरीदे में जुटी रहा, भाई खरीदे में जुटी रहा है। हाँ। तो हमरे भाई कुछ समझ में आवा नहीं। हाँ। और हमरे लगे खाली जौन है 10 रुपया रही। हाँ। हम ओकर खर्चा नहीं करवाइया रहे। हम सोची नहीं भैया नाश्ता वास्ता का करे। गइना मेहरुआ लहसुन लेत रही, झिल्ली में टांगे रही, और नीचे से गइना झिल्ली फाड़ के लहसुन लेके चले आए। काम हो गया। बड़ा भाई चोट्टा है तो भाई। हाँ, अच्छा, एक हमरो बात सुन लिया भाई। हाँ। कमाई तो नहीं भाई, हाँ। लेकिन मार लिए पैसा हम। कैसे? भाई, मंझोई जात रहा थे। हैं? ये ऐसे मेहरुआ जात रहा थी भाई। वो जब मेहरुआ चल आ रही थी, तो ऐसे ऐसे करते हैं यार। एकदम कर दी। अब आप पैसा पर टांगे आ रही भाई, ऐसे ले ले पकड़ के चल, चल तू। अब भाई पीछे हमारी सड़क से रुपया हाथ में लगी तो भाई, वो चली जाती है, भाग लेके आए वहाँ से। चोरी चमारी करत है यार, तोरे शर्म नहीं होती यार? चोरी करत है? अरे तो यार, हम रड़ुआ मनई चोरी करी तो चल जात।